बढ़िया करिउ है। हाँ, दखिनहा भौजी, का बोलत है ना, सब चीजी पर ये अधिकार जमावत रही, बड़ी छड़ी होए के नाते। बताओ ले हाल, हम सब ना आई घरे, हुएँ 12 मास कमाई, और यह दुनो जने छक्का क पंजा खेलत हैं। हाँ, अब ऊपर से नी चीजियो आधा गायब है। कहाँ गवा, कहाँ गवा चीज? बराबर करो। ए दहिजरे क पुताऊ, है जड़ू गाड़ू भवानी कटऊ, तुम्हें भगवानो ना माफ करिहैं। रुक जाओ, रुक जाओ, तोका बताइत है हम, पुलिस बुलावे के परे लागत है हमका। जानेउ, हमरे बड़की पतोहिया, तार हिम्मत ता सबके कैसे भय मारे कइहाँ? हाँ अम्मा, हमका वही लागत है कि पुलिस बुलावे के परी। हाँ, तब भाई ऐसे बस दुरुस्त होइहैं, तब चार चार बियत परे आई के। आओ धमकी दिया था भैया, तू तो नाई लेबे हो। आओ सारे, आओ मारो आई के, आओ, अतना तोहार बड़ी हिम्मत होई गए, बड़ा भाई के ऊपर हाथ उठैबो, हैं? पहिले बताओ ले हाल, हमसे ये बोले डरात रहे, अब देखो कौन बराबर जबान चलावत हैं मेहरारू के कहे मइहाँ। अच्छा, तो तू हिम्मत देखत हो, परी जाए तोहरे। अब बताओ, अब बताओ भैया, तू बहुत बोलत रहे हो, पाई गा मतलब है चटनी मसाला। ए दहिजरे क पुताऊ, है जड़ू गाड़ू भवानी कटऊ, काहे उधरियन भाग गयो? अब्बे तोहार गोड़वा हथवा हम तूर बैठाई दिया तेन। अरे मोरे भगवान, यह देखो, इनका इतना बड़ा करिया जब होइगा कि बड़े भाई का बड़े भौजाई के मारे ये दोनों परानी। ई हाल है हमरा घर का। रुक जाओ, तुम्हें सबका पुलिस बुलाइत है। चार चार डंडा तुह सबका बिना मरवाए हम छोड़ब ना। तदई हमरे बड़े बेटवा के ऊपर हाथ उठायो। हाँ बूढ़ा, हाथ उठायन, का करबो, हैं? जाओ जान के राखो कइ लियो। मोटकी पतोहिया, अपन मोबाइल से फोन मिलाओ हमारे बच्चा, मिलाओ, अब इनके सबका जुर्म ना सहाओ। ना का मैया तू का तो मारिन, तोहार महन को दुआ सहाय। जितना चीज जेवर रहा दिहन, तबो है जड़ू गाड़ू भतार काटिन। तू का सबका दुन का पीट डारिन दादा, बड़े हुए का यह सजा है। अरे अम्मा, देखा तो, देखा तो सारे का कौन मारिन ही हमका सबका। Hello, hello. हाँ, हेलो, बोलो, आप कहाँ से बोला जात है? अरे साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ, बताओ, क्या काम है? अरे साहब, अरे साहब, हम का बताई, दिन बैठे बुढ़वा से बोली थे साहब। अरे, यहाँ झगड़ा होइ गवा है बंटवारा खरती। हमारा बड़की पतोहिया का, बड़का बेटउआ का, ललका दखिनहा, और हमार दुनो बेटउआ मारेनी, मारेनी बड़की पतोहिया पुतवा का यहाँ साहब, बहुत है कूट कूट मारेनी। दिन बैठे पुरवा से बोला जात है, ये कहाँ है बहन जी? अरे साहब, वहाँ है, वहाँ है पारा पुरवा, दिन बैठे पुरवा कहा जात है साहब, वहाँ चलाओ। हाँ साहब, बहुत है मारेनी हमारे पूत पतुआ का। अरे हमार छोट लड़का, माझिल लड़का, माझिल पतुआ, छोटकी पतोहिया बौरानी साहब, कूद कूद के मारेनी। लइके जाओ इनका सबका पकड़ के खूब कुटाई करो, खूब। यही सब बौराई गए हैं, बौराए। हमारे पतुअन बिटवा लड़का का मारत है। अच्छा ठीक है, आप टेंशन ना लियो, ठीक है, हम 10-15 मिनट में पहुँचित है। और उनका नाम का है, जे जे मारी तोहरे दुनो छोटके लड़का, मझिलका लड़का? अरे साहब, एक जनी ही दखिनहा, एक जनी ही ललका, और उनके लड़का, हमरे दुनो बेटउअन के नाम उमियास और कमलियास, दुई जना है ददई, दुनो जना चार भूज लीनी साहब। हाँ साहब, जल्दी आयो साहब, तलु दवाई बीरो कराई थे अपने पूत पतुआ के। अरे आप टेंशन ना लियो, टेंशन ना लियो, अब हम आइत है, ठीक है, तले दवाई ववाई कराओ। ठीक है साहब, ठीक है। ठीक है मोहतरमा, रखो। ये ललकी दखिनही, चल, चल अब भाग, चल, चल, नहीं तो जान लियो, अब आए जे पुलिसवा कहूँ। हाँ। अरे कौने चीज का डर सारे का, हैं? जब आपन हिस्सा मांगित है, कोई हिस्सा तो मांगित नाहीं है। कौन डर? आई है तो कहि ना पावत जाई कि जब हमार हिस्सा ना देत है, आधा जेवर गायब है, तो मारपीट ना होई और का होई? चलो, चलो हमार बच्चा, चलो, चलो दुयन का चली, दवाइया करा दे ट्रैक्टर किया, तो अब पुलिसवा आउते होए। चलो मोटकी, चल, चल, चला जाए। अरे मोरे मैया, भाग गए, भाग गए बूढ़ा और बड़कन जीजी, टरकनी जीजी और बड़कन वो बड़ा काट को या खाए। अब तो सब लइ लिया जाए। हाँ, हाँ, सारा तो अपने है। अरे दादाई, अरे दादाई, कम से कम ना सके तो 10-15 लाख का जेवर है। अरे आधा तो लइ लिया ललका भौजी, अब आधा हम सब लइ लिया जात है। अरे हाँ माई, अरे हाँ भैया, अरे दादाई, कतना जेवर मिल गया अपना सबका, माला माल होइ गवा। ये सब जानी ना कि मने हम सब, हमहू सब लिया बा। आवा, आवा लिया है, मार के सारन के हड्डी तोड़ दिया गवा। यही मेर के चालाकी निकाला जात है। चतुर बना, चतुर कलुआ के पापा। हाँ, नहीं तो तोका ऐसे भिखारी बनाई दे हैं, समझो? अपने हिस्सा के लिए लड़े के जानो। सही बात है, हमहू पिंकी के पापा के समझाइत है, ये बुद्धू रहत है बुद्धू, कहा अतना दिमाग लगाएन तब यहू आए बोलिन, नहीं तो बोलते ना हाली, हिस्सा कूरा अपन मांगे के हिम्मत नहीं पड़ता है बड़के भैया भौजी से। अरे, आप लोगों को इस तरह किसने मारा है, हैं? इतनी बेरहमी से। अरे डॉक्टर साहब, काव बताई, हमरा घर का मसला बहुत खराब चलत है। अरे हमार भौजाई और भाई बौरान धन के पीछे पगलान है, पगलान। उन्हें सब है, ई हाथापाई करिन ही। हाँ डॉक्टर साहब, बताओ, बड़ी विपतुआ है हमारी बड़ा बेटवा, और छोट लड़का, छोट पतोहिया, मारिन ही कुल हमरे पतोहिया लड़कवा का हमरे अखिया के समनवा डॉक्टर साहब, बहुत ही मारिन ही। हो, ये तो बहुत गलत हुआ। बताओ ले हाल, इतनी हट्टा कट्टा औरत ये नहीं मार सकी, हैं? और आपने नहीं कुछ कहा, वैसे मारने लगे। अरे डॉक्टर साहब, काउ बताई तूसे? अरे हमें का पता सारे कहिया हन दे हैं, बैठ लिहा रहे। बताओ ले हाल, ऐसा थोड़ी ना करते हैं कोई, हैं? धन के पीछे इतना पागल हो जाओ कि अपने बड़े भाई और भाभी पे हाथ उठाओ। हाँ, इज्जत नाम का कोई चीज ही नहीं है। अरे डॉक्टर साहब, इज्जत, इज्जत, संस्कार, पता नहीं कौने घर के बिटिया हुए हुआ है, हमरे लड़कवन का सिखाई पास कर दीन, यही मेरे कूटिनी की का बताए। हे झिनकू बप्पा, तू ठीक हो? हाँ, हाँ, मोटकी, हम ठीक हन, ठीक हन हम। हाँ, वो बहुत ठीक है, सिर पे थोड़ा चोट आई है ना, हमने पट्टी कर दिया है, वो ठीक हो जाएंगे। हाँ मोहतरमा, बताइए, ये सब कैसे हुआ? अरे साहब, का बताए, ललका दखिना और हमार दोनों देवर बहुत मारेनी साहब। देखा ना, यो गड़वा में प्लास्टर बंध गा, गड़वा चढ़ के हुमुक दीनी। ये मेरे का मारेनी धन के खरती साहब। अब का कहती, हमार चीज जेवर धइ ली हुए साहब। जब हम नाय धरेन साहब, तो कहाँ से दइ दी, कहाँ से दइ दी साहब, तब हमका मारेनी। अरे साहब, बहुत गलत भवा है इस लेडीज के साथ। देखो, यह मेरे के मारे के चाही कोई का, इतना बेरहमी से? ए साहब, हमहू के मारेनी सार, हमार दोनों भाईवा मिलके। अब हमारा मेहररुआ का, यह मेरे कूटिनी, चढ़ के ऊपर हुमुक हुमुक के, हुमुक हुमुक के खूब मारिन साहब। लइके जाओ उनका बंद कर दियो जेली मइया, बंद कर दियो साहब। हमें सबका बतावत है चुअर चुअर, सारा धन धइ लियो कहत है साहब। बताओ, बड़ा छड़ा हुए के नाते साहब हम ऐसे करबे, हमका अकलंक लगावत ही सब जनी, आ हमार भाई लोग हैं। अरे आप लोग टेंशन ना लिया जाए, हमारा साहब खुद आया है। वैसे भाई इस समय कहाँ मिली है? अरे साहब कहाँ मिली है, कहाँ मिली है साहब? घरे मिली है, चलित हमहू सब है। अरे चलित साहब, लइके जाओ पकड़ के साहब, बहुते कचुआए हैं, बहुते तंग करत ही। बताओ ले हाल। अच्छा ठीक है ना, चलो चलते हैं घर, उन्हें पकड़ के लेके जाते हैं, जेल में बंद कर देते हैं। अरे साहब, यही मेर के थोड़ी ना मारे के चाहिए। बताओ, इतनी हट्टी कट्टी लेडीज को उन लोगों ने इतनी बेरहमी से मारा, हैं? गोड़ हाथ टूट गया, अब एक रोटी कौन पका के देगा? इस तरह थोड़ी ना मारते हैं। अरे साहब, हमारो तरफ से गुजारिश है, पकड़ के लेके जाओ, उनका सबके खूब धुनाई करो। आप डॉक्टर साहब टेंशन ना लियो, हम सब यहाँ। भैया बाबू लोग, आप लोग का वीडियो अच्छा लागे तो लाइक सब्सक्राइब करी, कमेंट करके जरूर बतावा जाए। बड़ा छोट के कोनो इज्जत ना है हमरे घरे।